सजनवा बोलाई के चली जाबै नैहर। भरि दिहला पेट राजा बोलिया सुनाई के चली जाबै नैहर। बिरनवा बोलाई के चली जाबै नैहर। अरे बड़की जिज्जी, बड़ी फुर्सत में बैठी हो, खाना वाना बनाई लिहू का जिज्जी? अरे नाही दखिनहा बहिनी, अबहीं कहाँ खाना वाना बने। आवा बैठा दखिनहा बहिनी। का बैठी बड़की जिज्जी, अबहीं बड़ा काम बा हमरे जीव का। भक्तू दखिनहा बहिनी, टहल त रोजे के बाटे, टहल कहियो खतम होए के बा? जतने करबू बहिनी, वतने टहल बाढ़े जानू। बैठा, दुई आखर बतलावा जाए, ए नहीं त। अरे नाही जीजी, तू तो जनते हउ, हम अपने घर के एकसरुआ मनई हई, कुल जवन करे के धरे के बा, जान ले हमरे मूड़े माथे बा जीजी। तू तो यस कहती है दखिनहा बहिनी, लागत बा जैसे हमरे दुई चार जेठान देवरान आगे पीछे घूमत ही हैं। अरे जीजी, जैसे अब तोहार लड़का हो तीन ची बड़वार होई गवा है, अरवा टरवा करे लायक अपन कराई लियत होई हैं। हमें तो जीजी हमारे बहिन लड़का वो छोटवा रहे हैं। हे बहिनी, तोहार लड़का केतना छोट हुए, लेकिन तू हमसे ज्यादा चरफर पहिले रही, अबहिं है जानी। इहे तया, तू खाना वाना बनाई लिहे होबू, अबहिं हमरे चूल्हे ना बरा बा। त का करे बैठी हो जीजी, जाके बनाई लिया खानवा, अबहिं तक तू खानवा ना बनायो। अरे तो दखिनहा बहिनी, का बनाई, जब कुछ घर में रहे तब ना बनाई ली। जीजी, तोहरे कुछ हइये नाई ना, काहे ना कहतू बड़कऊ से लइके आवे? अरे बहिनी, वनसे सबेरवे कहि दे रहन है, न सब्जी बा, न दाल बा, न मसाला बा, न तेल बा, लेकिन अबहीं तक वह अउबे ना किन कमवे पर से। वो नहीं तो लखत है बहिनी, सोचत है आइ जाते, कौनो हरियर सब्जी उब्जी ले आते तो अपन उहे बनाई दीती। नाय सब्जी बा जीजी, तो दाल वाली बनाई लिया। अब का करबू, पता ना कब बड़कऊ आवे, कब ना आवे, तब तू कब बनउबू खानवा? अरे बहिनी, 6 बजे आइ जात है रोज, मान लिया साग सब्जी खरीदे लाग होइहैं, तब आधा घंटा तीन ची लेट अइहैं, लेकिन बहिनी 7 बजे ले तो पक्का चला अइहैं। अब ऐसे बहिनी दाल वाल हमरे केहू खाती नाय। अब यह जूनी दाल बनाई दिए बहिनी संझा के, तो केहू खाबे न करिहैं, वैसे कैसे धरी रहे का, तो का करे, नुकसान करी। हाँ, अरहरी के दाल ही रहत बहिनी लिच्छे तो भले खाए लिए। अब कहा केराई के दाल मिला ली, उड़दे के दाल मिला ली, मसूरी फसूरी के, हमार के दाल छूबे नहीं करते बहिनी। अरे जीजी, का कहती है, इहे हाल तो हमरे घर के लड़कन के बा। यह जान लिया जीजी, कौनो हरियर सब्जी जब कहा बनाई के लिया, खाए लिया, तो लड़कन के मारा खाए के ना मिलते, यह जान लिया। वही आलू की सवाए वही आलू, वही आलू के सब्जी इनका सबका पसंद आवत है। सही कहत हऊ दखिनहा बहिनी, वैसे तो हमरे घर, हमरे तो बहिनी लड़िका का सयान, हमरे झिनकू के बप्पा वही आलू एक सब्जी खात है ज्यादा। अरे तो जीजी, लड़िकवा तो वनहिन के हुए, जैसे बाप वैसे पूत। हाँ दखिनहा बहिनी, सही कहू, जैसे कांकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया। लिया जीजी, बड़कऊ आइ गए, अब हमका चले दिया जीजी। हाँ जा दखिनहा बहिनी, जा, जौन करे के होए करा। अब झिनकू बापा आइ गए, अब कौनो दिक्कत ही ना है ना। का हो मलकिन, कुछ बनाए खाना वाना? का बनाए है आज? बनाए ना, फूके है, घर में कुछ हइये ना, ना राशन पानी, सीधा पिसान, तो का बनाई? अरे मलकिन, दाली साली नाई रही कि दाले बनाई लिहे हुआ तू, दाल भात रोटी बनाई लिया तू। अच्छा, माने तू सब्जी उब्जी नाई लेके आया है का? नाही मलकिन, सब्जी तो नाई लाए है हम कौनो। लिया ले, तब ना ते अब बनी। मने ई बतावा, तोहरे नासा हम बैठी है कब से, खाना नाई हम बनाए, कि झिनकू के बप्पा सब्जी उब्जी लेके आई हैं, तब वही लागे अब हम सब्जी बनाउब। अब तू सब्जी लेके ना आवत है। बतावा, इतनी टाइम होइ गए बा, अब हम का बनाई, हैं? इतनी रात के तब केहू खिया कुछ मिलबो न करे, केहू खेत में से जाई तूरी लाई। सुना मलकिन, जा चाहे ललकी खिया चली जा, चाहे दखिनाही खिया चली जा, और कौनो सब्जी हुए तो ले आवा और बनावा। अब बिहान हम देखा पैसा वैसा मिल जाए तो बिहान लेके आउब साग सब्जी, तेल सेल। कई रोज से तो तू यह कहत हा कि बिहान पैसा मिल जाए, बिहान पैसा मिल जाए तो ले आउबे। आखिर एक हफ्ता होइ गवा, एक मारा हम हफ्ता 10 दिन के पहले तुहे बताई दी थी कि घर में ई सामान नाई ना, लेकिन एक हफ्ता बीत गवा, अबहीं तक पैसा तू नाई लाया, न पैसा लावत है न सामान लावत है। का करबे करी मलकिन, ठेकेदार पैसवा ही ना दियत है। हमहू तो सोचत है पैसवा दे देते, अब 15 इन्हन के पैसा फंसाए हैं, देते ही ना है। कहाँ के हुआ ठेकेदार निपोरी, उनका ना जनात बाटे कि मेहनत करता है और उनके घर में मेहरारू होइहैं, गेदहरा होइहैं, खर्चा बर्चा होए, तो कम से कम पैसवा तो दे दिया करें रोज के। 15 दिन के पैसा इकट्ठा भवा मलकिन, 15 दिन के इकट्ठा हिसाब देइहैं। कहिया देइहैं, कहिया देइहैं, जब भूख के मारा मर जावा जाए तब देइहैं। रोजे तो कहत है कि बिहान देइहैं पैसवा, बिहान देइहैं, तके बिहान बीत जात, पता ही ना चलते, ना पैसा तोहार आवे, ना सेठ के तोहरे कौनो पता बा। अरे तो काव करी मलकिन, कहा इन ले जुअर बाटे, अब निकाल तो लियब ना उनके थैलिया मा से। और हमारा ही ना है भाई, केहू को पैसा ना देहे हैं मलकिन, सब को वैसे उधार रखे हैं। पहले तो ये बतावा, कौने ठेकेदार के अंडर में तू काम करता है? अरे मलकिन, हे या नहीं, गजुआ धर के ताव, चटकीला भौजी का आदमी जवन है। अच्छा, तब्बे तो चटकीला के मनसेधू ठेकेदार है, तब पैसवे ना मिलत बा। सुना मालिक, तू हया ढिल्लू, तोहरे से पैसा निकाले जनबे ना करते। डेराए डेराए बोलत हो बस से फलाए से फलाए, तो का डेराए? जहाँ मेहनत करे है, वहाँ अकड़ के बोले के चाही। अकड़ के बोले तब पैसा निकरत है, ऐसे ना देते पैसा सेठ वेठ। अरे मलकिन, हाथ गोड़ कुल जोरी डरान, केतना चिरौरी मनावत करन, तब तो देबे ना किन सेठ पैसा भाई। सेठ तो कल ही कहत रहे कि पैसा मिल जाएगा तुम लोगों को, पैसा हम भेज दिए हैं, लेकिन ये रही हम कहाँ अटक गा पैसा आई। और कहाँ अटके? उन्हीं ठेकेदार खाए खाए बैठा था है कुल। अब पैसा ले ले, अपन काम निकारत है, और तोहरे सबका देते ही नहीं है। अब फिर जब लेइहैं सेठ से तो तोहरे सबका देइहैं। तो का करी मलकिन, जब देइहैं तब मिले। अब तबला कैसो कैसो काम चलावा। ओ झिनकू बप्पा, ई बतावा, डिब्बा में ना एको चिम्मच नुअन बा, ना डिब्बा में एको बूंद तेल बा, ना मसाला बा, ना आटा बा, ना चाउर बा। तो कैसे हम चलाई बताओ, कैसे हम बनाई, कैसे खवाई, तू ही बताई दिया। का हम बताई मलकिन, हमरे समझ में ना आवत बा। तोहरे समझ में ना आवत बा तो तू चुपाई मार के बैठा, ठीक बा? हम जात हई, जात हई, अबे देखा ठेकेदार के ऐसी तैसी करी थी। बताओ, 15 दिन के पैसा बझाए के बैठा है, दियत ना है। जे मजूर मनई बाटे, मजूरिन के भरोसा, जेकरे घर का खर्चा चलत बा, तू अपन घर खर्चा कहाँ चलावे, कैसे चलावे? अरे सब भैया ढिल्लू, बोल पौते हइये ना, डेरा डेरा बोलत है, तो का ठेकेदार पैसा दिए? अब्बे हम जात है, अब्बे ठेकेदार का हिलाए के आउब, घबरात काहे है। कि हरे राम पिया गए परदेस, लिखई ना पाती रे हरी। कि हरे राम पिया गए परदेस, लिखई ना पाती रे हरी। पूड़ी कचौड़ी कई जेवन बनायो, पूड़ी कचौड़ी कई जेवन बनायो। सोने की थरिया मा जेवन परोस्यो। कि हरे रामा जेवन न जेवै निरमोहिया, जरई मोरी छाती रे हरी। कि हरे रामा जेवन न जेवै निरमोहिया, जरई मोरी छाती रे हरी। कि हरे रामा जेवन न जेवै निरमोहिया, जरई मोरी छाती रे हरी। हेलो, हेलो, ट्र, ट्र। के बा हो घरा मा? हाँ बहिनी, के हुआ? आवा हई। चटकीला बहिनी, तोहरे मालिक कहाँ है? हमारे मालिक तो ना आया है जीजी, कहूँ गवा है। कहो चटकीला बहिनी, ई बतावा, तोहरे मनसेधू ठेकेदारी करत है, तो 15-15 दिन का पैसा सबके रोक के धरे हैं, कहिया देइहैं? हमारे मनसेधू कौन गलती बा जीजी? और जब मालिक पैसा देइहैं तब तो देइहैं वही सबका। सेठ तो पैसा देइन दिए थे टाइम पे, तोहार मनसेधुआ ना दिए थे सबका। मने ई कौन मेर ठेकेदारी करत है, जब जानत है कि जे मजूर मनई बाटे, रोज के ओकरे घरे खर्चा रहत है, ऐसे 15-15 दिन का पैसा रोक के धइ लेइहैं, देबे न करिहैं, तो मनई अपने घर का खर्चा बर्चा कैसे चलाए? तू ही बताओ चटकीला बहिनी। हाँ, हम जानत हई खर्चा घर के ना चलत हुए, लेकिन तो जब सेठ पैसा देइहैं तब ठेकेदार सबका पैसा देइहैं। और जीजी, पैसा वैसा पाए ना है हमरे मालिक, जब पैसा वैसा पइहैं तो देइहैं, हमारे यहाँ मूड़ ना खा जानी। ए देखा चटकीला, सेठ पैसा दे देहे हैं, और तोहार मालिक बीच में गपत कइ लिहिन, ठीक बा? कह दिया चुप्पे से पैसा हमरे सबके दे दिए। वो देखा 15 इहन से रोज वादे वादा करत है, आज दियब, बिहान दियब, परसों दियब, नरसों दियब। अपने घर का खर्चा चलती न बाटे, अब दूसरे घर के मजबूरी के जाने। तो जीजी, हमें का गुर्राती है? अब हमार मनसेधुआ थोड़ा पैसा ले ले बाटे, पैसा पाए होते तो सबका दे देते, जाने कि ना जीजी? ए बहिनी, पैसवा तोहार मालिक लेहे हैं, अब दिए तो ना है, जाने? उनसे कह दिया इज्जत से पैसवा बांट दिए, हमरे सबके घरे खर्चा बा, वही मजूरिन के भरोसा हमरे सबका घर दुआर चलता बा। अब कहाँ से दे देइहैं पैसवा? जब सेठ देहे होइहैं, बचा होए पैसवा, तब दे देइहैं, कैसे दे देइहैं? हाँ, तो कह दिहो, चाहे सेठ से मांग के लेके अइहैं पैसा देइहैं, और चाहे अपने लग से देइहैं। जे मजूर काम का, जैसे काम करवावत है, पंदरहियन से ओका पैसा दिए, ऐसे ना काम चले। नहीं तो कह दिहु कि काम में केहू आए वाए ना, एका जान लेइहैं। और देखा बहिनी, तमाशा बनाइ ले हैं, पंदरहियन का पैसा रोक के धरे हैं, और देख नावे ना लेत हैं। पैसा होए तो देइहैं, केहू बिकान ना है कि सबका अपने लग से पैसा देइहैं, है नहीं तो। अच्छा, देखत है बहिनी, जबले मजदूरी करत रहे, तबले चटकीले के मनसेधू का पैसा एक्को जनात नाई रहा। हमरे सबले खराब हालत रही बहिनी, इनके सबके। हमरे तो दुई मड़ई रही, इनके एक्के मड़ई रही बहिनी। वही में गोरुओ बछरू बांधे, वही में बनौबो खाबो करे, वही में सोबो करे। अहो देखा बहिनी, जब से ठेकेदारी करे लागे, तब से देखत हूँ, इतना बड़ा घर दुआर बनवाए लिहिन, गाड़ी खरीद लिहिन, और कुल चीज के व्यवस्था कर लिहिन। बतावा बहिनी, मजदूरन से मेहनत कराए कराए, कुल पैसा अपना गपत कई के धइ लियत है, अपन काम निकारत है, अपन घर दुआर बनवात है, अपन गाड़ी घोड़ा खरीदत है, और मजदूरन का टाइम पर पैसा ही ना मिलत बा। ए बहिनी, हमरा सबके घर के चूल्हा ना जरत बा पैसा बिना। अइहे पैसा ले ले अपन मजबूत हुआत है। और ऊपर से इनका मेहरी घावकतिया है। देखत हऊ बहिनी, कौन मेर बोलत रहिनी। अरे, ई तो चटकीला छगड़िया हुआ। चला बहिनी, जब चटकीला पैसा ना देती है, तो चलत है इनका छगड़िया खोल ले जाब। कुछ ना बहिनी, तो 10,000, 12,000 के छगड़ी बा। बड़की परजात के होबो करे कि जान 15-15 हजार मिले है कहे, और ना मिले तो 10,000 तो कहूँ गई ना आई ना। हाँ, चलत है इनके छगड़ी उठाई ले जाब, ले चल के अपने घरे बांधब। हाँ, अब बिहान मौका देख के अब दिया बेच। ये चटकीला भतार काटा हेरे अपन छगड़ी यहीं गाँव भर में। खाना त बनते बा बहिनी वहरी, एरी चली अपने छगड़ी एक तिनची चारा वारा डाल दी, उहो बेचारी खाए। अरे मोरी माई हो, अब दसा देखा, हमार बकरिया का होई गए? अरे मोरी बहिनी, न दुअरवे कहूँ देखाते ब्या, न खुटवे बा, न घरे में गई बाटे। आखिर हमार बकरिया कहाँ लुअप होई गए दादा? भूरी, भूरी, भूली, भूली, आव, आव, आव। अरे बहिनी, हुआँ सड़किया पल्ले हम हेर के आवत हई, कहूँ हमार बकरिये ना देखाती बाटे, न गउँवे में कौनो वारी देखाती बा, न हमरे मोहारे दुआरे बा, न घरहिन में गई बा। हम तो बहिनी अबहीं यहीं बांध के गई रहन, अब कहाँ चली गए हमार बकरिया? आज तक कहियो बहिनी ना जात रही कहूँ, आज अचानक कैसे चली गए? आई आगे लागे फूंका परे जाए बहिनी, खाना न पीना। जात ही पहले अपन बकरी हेरम, 15-16 हजार का हमार बकरी बा। बतावा भला, टुअला, मोहल्ला, सरिया, मोहार, दुआर, पिछुआर, कुल हेर डरान बहिनी, लेकिन जब कहाँ हमरे बकरी के पता चला हुए, गउँवा में ना देखा दे बहिनी कि मान लिया हरेरा सरेरा के लालच में केहू के घेरा सेरा में घुसर गए हुए, त गउँवा में ना कौनो वारी देखाती बा। अब हम कहाँ हेरे जाई अपने बकरी? अरे चटकीला जिज्जी, कैसे बहुत परेशान लागत है। काव कही हो ललका बहिनी, एक ठो बकरी रही हमरे, अब वही दुआरे बांधे रहत रहन है, चारा पानी खवावत रहन। अब जानती न हो, एकसरुआ मनई है, हमहू घर के कहाँ जंगल में चरावे ले जाए पाऊ। ये चटकीला जिज्जी, तुहू झूठे जीव का झाल पाल लिहो, बकरी फकरी। बकरी बांध के केतना खवावा जिज्जी, केतना पेट भर के खवावा, उनका पेट नाय भरता है। आ नाहीं बहिनी, हमार बकरिया बड़ी संतोखी रही, चाहे जौन ओका खवाए पियाए दी, खाए के चुप मारे बैठी रहती रही। और सबके बकरी है देखी थी, म्याँ, म्याँ, प्याँ, प्याँ दिन भर लगाए रही, हमार एकदम कुछ बोलबे नाय करे। का होई गा चटकीला जिज्जी तोहार बकरिया? अरे ललका बहिनी, हम खाना बनावत रहन और सोचन खानवा बनाई ली, तब जाई बकरिया का अपने चारा पानी कराई। तब के हम कहन भाई खाना बनावे में टेम लागे, लावा ले जाई थोड़ी दे दी खाए। तब लग तो भूसा लिहन बहिनी, थोड़ी पिसान मिलायन, सब्जी उब्जी वही मिलायन, हरियर जौन काटे रहन छिलका मिलका, तो हम कहन लावा ले जाई दे दी खाई लिए। और जाए के हुआँ देखत ही बहिनी हमार बकरिया ही ना आई ना। कोहो ललका बहिनी, तोहरी वरियत ना आई रही बकरिया हमार? ना आई जीजी, हम कब्बे से ही दुआरे बैठी है, हमें ना देखान बकरी वकरी। अच्छा बहिनी, देखियो ओखी तो बतायो कि जान बहिनी घूमत टहरत आई जाए तोहरी वरिया का दाएं। हाँ, हाँ, ठीक बा जीजी, हम अगर देखब तो हम जरूर बताउब। बताउब चाहे बान्हि लिए बहिनी, दुनियन पगहा बा हमरे। अच्छा ठीक बा बहिनी, जब से हमार बकरी हेरान बा बहिनी, एकदम हमार दिमाग ठीक नाई ना। चली बहिनी, हेर ली कि जान कहूँ भुलान बिसरी हुए, चली गई हुए चारा वारा पाने के चक्कर में। नहीं, नहीं, देखियो ललका जीजी, जा हो, अरे पछुअरिया चली जा, वही देखा तो कुल हरियरे भवा बाटे, कि जान वहीं चली गई हुए, जा हेर लिया। हमरे समझ में ना आवत बा कि तिनचे भर में हमार बकरिया गए त गए कहाँ चली गए। बतावा भला, और कुछ गायब हुए त कहा हाँ चला, और कुछ गायब बा। बहिनी, चौवा चांगर चोरी होइ जाता है। बतावा भला, पूरा गाँव हेरी डान, पूरा सिवान हेरी डान, और पूरा जंगले में हिया आरी बगल जितना घर गोइया जंगल बा, वहमा सब मैं देख लिया थई। आखिर हमार बकरिया चली कहाँ गए? अरे चटकीला भौजी, ई कहाँ जंगलवा में टहरती है? का बताई हो गुठला बहिनी, एक ठो बकरी रही हमरे, वहीं अपने दुआरवा बांधे रहन। अब का जानी कैसे बहिनी खुल के का जानी कहाँ चली गई हमार बकरिया। अपने खुल के चली गई हो चटकीला भौजी? हाँ बहिनी, दुआरवा बांधे रहन, वहीं रोजे बांधी रहन, अब ना बांधत रहन तब वहीं खड़ी रहत रही। थोड़ी देर की ताई हम बहिनी किचन में हाली गए, हम कहन हाली हाली बनैली खानवा, तब कि हम कहन चौवा चांगर हुए, भुखान होइहैं, अब मनई हुए तो बहिनी गोहरा के मांगी लिए कि हमरे भूख लाग बा, हमरे पियास लाग बा, दे दिया। अब जनावर बहिनी का बतइहैं, तो हम कहन लावा ले जाई उनका थोड़ी दे दी चारा पानी खाए, तब अब बाद में लेके जा चराए लाओ तीन बगिया में। चारा लेके निकरन बहिनी, देखत है छगड़िए गायब बा। तू तो ना कहूँ देखी गुठला बहिनी हमार बकरिया, देखी होई तो बताई दिहु। जा भौजी, हम खुदे वही खेते से आवत हई, भूख के पियास से एकदम व्याकुल भय हई। आ ये हरियत हमका ना देखान तोहार बकरिया। आ मान लिया गाँव में कहूँ देखाए भौजी, तो तुहे बताऊ तुरंते। अरे हे चटकीला भौजी, हे, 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 सुना ता। का हुआ गुठला बहिनी? अरे हे चटकीला भौजी, अबहीं हमरे याद आवा। हम तो देखेन तोहार बकरिया बड़की भौजी लेके जाती रही। बड़की जीजी लेके जाती रही? हाँ। हट हट करत अगवा अगवा बकरिया दौड़त जात रही, पछा पछा वहीं हट हाँकत जाती रही। चला गुठला बहिनी, भले केहू बताए दियो, नहीं जबले हमार बकरी ना कुछ खाती, हमार बकरी मिलत ना तबले हम खाना खाई थी ना। बतावा, ये मोटका भतार काटा, पैसा ना पाई तो हमार बकरिया उठाए ले गई। देखा 12-15 हजार का हमार बकरी और उठाए ले गई सेतिन में। चलत है ना, चलत ही उनके घर ही जाए के रुकबे। अब्बे देखा, अब्बे हम कौन महाभारत करी थी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का बा चटकीला? ए जिज्जी, हियाँ हम तोहार, तोहरे मनसेधू का, तोहरे लड़कन का हाल चाल नाई ले आए ही। कल्ले में बतावा हमका कि हमार बकरिया काहे तू उठाए लायू? कौन बकरी? केकर बकरी? केस बकरी? हम नाई लाए ही केहू बकरी बकरी, जानियो? अच्छा, तू नाई लेके आऊ बकरिया, तो हमार बकरिया अचानक गायब कहाँ होई गए? हम ना जानी कहाँ गायब होई गए, कहाँ नाई। ना हम बकरी लेके आई, ना हम बकरी देबै। लाओ हमार 15,000 रुपया दिया, 15,000 रुपया दिया खड़े खड़े, और खड़े खड़े आपन घर लेके जा। काहे के हम 15 रुपया दी? जहाँ काम करे हुआ, जौन तोहार ठेकेदार हुए, जौन तोहार सेठ हुए, उनसे जा पैसा मांगा, हम का करे दी? तो सेठ तो पैसवा देहे रहे ठेकेदार का, और ठेकेदार तोहार मनसेधुआ हुए, तो काहे ना अपने मनसेधुआ से कहा तू पैसवा हमरे सबके दिए? देखा जीजी, ऐसे बड़ मनई हुए, बड़ मनई के बात कुछ और रहत है, जानी? ऐसे मुँह के कवर ना हुए, जब जौन पावत तौन कइ लिया। फोने में बात कइ ले ही अपने मनसेधू से। अब जइहें कंपनी मैनेजर से बात करिहें और सबसे बात करिहें, सेठ से बात करिहें, और जस होए बस तोहरे सबका पगार की जान बढ़वाई दिए, ना बढ़े तो पैसवा तो जरूरे देवाई देइहें। हे, हमका ज्यादा कथा जिन सुनावा, जानी? पैसवा मिले और चाहे ना मिले, जे काम करे बा ऊ जाने और जेका पैसा देक बा ऊ जाने। हम कथा ना सुनावत है जीजी, हमार बकरी तू ही लेके आए है, हमार बकरी दे दिया, हम जाई। कवन बकरी? ना हम बकरी लाए है तोहर बहिनी, ना दियबै, कह दिया था। कहो जीजी, सरहने गुठला बहिनी देखी नहीं, बकरिया लेके आवत रही हूँ और कहत यह कि बकरिया ना लाई। अच्छा, तो गुठला चुंगला और चुंगली लगाई है तुमसे? पहले अपने घर के हाल जाके देख लिए, तब दूसरे घर चुंगली लगाई है। देखा चटकीला, ना हम बकरी लाए हैं और ना हमरे बकरी के बारे में कुछ पूछा, जानी? ये ऐसे ना मानब जीजी, तू कह देबू तो हम मान ना जाबे, हम झारा लेब, तोहरे घर में हम देखब, हटा बगल हुआ। अरे मोरी भैया, ये कह देखा चटकीलिया का, इतना दिन दहाड़े हमरे घर में हारी गए। चला भतार काटो, चला, चला हमहू आवत है। ना चटकीला, अगर हमरे घर में हालियो, हमरे बिना इजाजत के, तो भलमनसी बिगड़िन जाए। ए जीजी, की तो हमार बकरी बहरे निकाला, और की तो सोझे हमका हले दिया घर में, हम झारी लेब तोहरे घर के। तू ही हमार बकरी धरे हो, तो तू ही हमार बकरी अपने घर में हलाए है। अगर हमरे घर में हल गयो ना, तो टेंगरिया ही तोड़ दिया, बिहाव जान लिहो। करा हमार बकरी, बहरे करा। बकरियो बका ना, ना हम तोहार बकरी लाई अपने घरे, ना हम निकारब। सेम सीधी बात। की रहा अब यस तू ना मनबो। हियाँ ले आई गए है, तो का अगवा ले ना जाए पाउब? अरे मोरी माई होई, तब हाली गए। झूठा दरवाजा खोले है, बंद कई दे होई तब बाव। मोरी माई हो, यह बा हमार बकरिया। हथेउ बहिनी, मोटका हमार बकरी लाइके अपने घर में बांधे हैं। अब कहत रहिन कि हम नाय जानी तोहार बकरिया कहाँ बा, कहाँ नाय। अब देखा बहिनी, 10,000 का हमार बकरी मोटका खोल के लइके चली आई सतिया। बकरी लइ जाबू चटकीलिया, बकरी लइ जाबू, बकरी के हाथ लगा दे ना, तार हाथ काट लेबे का जान लियो। जिज्जी कहत है, "छोड़ दे हमार बात, छोड़ दे हमार झोंटा, बकरी हमार हुआ, बकरी लइके जाब।" चल लइ जाबू भतार काटा, पहिले हमार 15,000 रुपया दिया, तब बकरी लइके जायु। केस 15,000? हमरे झिनकू बप्पा। बाजार। तो ओका ठेकेदार से मांगई ना, तो ठेकेदार तहार भतारे तो हुए, काहे ना कहतू दिए पैसावा? कि तो हमार 15,000 रुपया देवावा और कि तो बकरी संतोष करा। बकरी तो ना संतोष करब जीजी, बकरी हम अपने पैसा खरीदे है, जियाएन पालेन हम, अब बकरी तुमका दे दी। बस अपने पैसा का, हमार मनसेधू मेहनत करे, ओमा ना मेहनत लाग बा, हमरे सबका पैसा ना हुए। हो देखा बहिनी। ये का होइगा बड़की जीजी, काहे झगड़ा करती हो दोनों जनी? अरे ललका जीजी, ई तो महाभारत का युद्ध छिड़ गवा बा। तो जीजी हमार बार छोड़ दिया, छोड़ दिया जीजी, बहुत जोर से उखाड़े आयु। अगर हमार एक्को बाल टूट तो फिर जान लियो जीजी। तो हमार बकरी छोड़, बकरी से हाथ एकदम हटाओ, बकरी से एकदम दूर होई जा, दूर होई जा तब बात कर। अरे बकरी छोड़ दी जीजी, बकरी हमार हुआ, बकरी लेके जाब। अब तू ले लिया, ले जाबू बकरी? का जीजी ले जाब बकरी, बकरी हमार हुए तो हम लेके जाब। तोर ना हुए, बकरी हमार हुए चटकिलिया, आ तोर बकरी ना हुए, सपना दिया बकरी के। ए जीजी, तोहरे दोनों जनी मैटर आए ना समझे में आवत बा। मैं कहत यहाँ तोहार बकरी हुए, तू कहत यहाँ हमार बकरी हुए। अब बकरिया हुए क्या गई दादा? जीजी कहिया तू बकरिया खरीद ली हो? दखिनहा बहिनी, ये खरीदे वरीदे ना है, बकरिया हमार हुए। गई रही हमरे घरे, और दुआरे हमरे बकरी बांधी रही, और खोल के लेके चली आई चुप्पे से, जानी ये चट्टिनिया। चट्टिन है कि तै चट्टिन है चट्टिनिया? हाँ? मने तोहार भतार कुल पैसा गपत कई के खाई लीन हमरे मनसेधू का। अब भाई हमका तू चट्टिन बनावत है? क्या सो पैसा खाई लीन जीजी? कथी ललका दखिनहा बहिनी, हमरे झिनकुआ बप्पा 15 दिन इनके मनसेधू के साथे काम किहिन। मने इनके मनसेधू ठेकेदारी करा थे। हाँ, सुने जा बहिनी, 15 दिन काम किहिन, आ ओकरे बाद बहिनी 15 दिन का पैसा सेठ दिहिन कि सबका बांट दिहा। अरे हमरे झिनकू बप्पा के लइके बहिनी रहे होइहें 16-17 जने। 16-17 का बहिनी, बीसन मनई रहा होइहें। इनके मनसेधू सेठ से पूरा पैसा लइ लिहिन कि हम मजूरन का पैसा दे देबे, और कुल पैसा लइके बहिनी आपन काम कइ लिहिन। रे मोरी मैया। हाँ बहिनी, ना हमरे मनसेधू कक्को पैसा दिहिन और ना और जितना जने काम करे रहे उनका सबका दिहिन। बताओ बहिनी, जे मजदूर मनई बाटे, ओका यही मजूरिन के भरोसा घर गिरस्ती चलती बा, घर का खर्चा चलती बा। जे बहिनी रोज रोज नाय पैसा दिया था, तो मनई जहाँ उधार सुधार खरीद के लेके आए बा, ओका 15 दिन पे महीने पे दिए इनका परे। और का दीदी, दिए परबे करे ना, दुकानदार ऐसे फालतू थोड़ा है फ्री खवाई है केहू का। हाँ बहिनी, अब बतावा, 15 दिन ले उधार सुधार लेके आन कैसे कैसे। अब बहिनी 15 दिन होई गवा, अब इनके मनसेधू कहत है सेठ पैसा ना दिहिन। अब हमरे मालिक पूछिन सेठ से, कहिन पैसा दई देहे है। जब सेठ पैसा देहे रहे तो उनका पैसा दिए के चाहत रहा सबका, काहे ना दिहिन? तो दिए बहिनी, सेठ से पैसा ले ले आपन काम निखारत है। देखा दिन आए हो, दुई तल्ला घर बनवाई लिहिन, हो देखा बोलेरो गाड़ी खरीद लिहिन चार पहिया। बतावा बहिनी, कुल रुपया कहाँ से आवत बाटे? नाहीं भाई, ई तो गलत बात हुए। जे मनई मेहनत किहे बा, ओकर पैसा दे दिए के चाही। इनका मनसेधू ठेकेदारी करत हैं, उनका गड्डी गड्डी रुपया होतिन हुए हर महीना। बैंक में धरे हुई है, वही में से निकाल निकाल खर्चा खुराकी चलत ही हुए। और जे मजदूर मनई बाटे, जेकर रोज का 200-250-300 के भरोसा घर गिरस्ती चलती बा, तो रोज के पैसा ना पाए तो कैसे घर परिवार चलाए? उहई तो बहिनी, उहई इनके समझ ना आवत बाटे। 15 दिन से इनके मनसेधू घुमावत है हमरे झिनकू बप्पा का। आज दिया पैसा, बिहान दिया पैसा, अबही नाई मिला बा, हेन भाबा, तेन भाबा, दियस का निपोरा। आज गए सबेरे बहिनी इनके लगे, हम कहेन चटकीला बहिनी, अपने मनसेधू से कह दिया कि पैसा दे दिए हमरे सबका। तो कहते हैं हम ना जानी, जाओ इन्हीं से बात करा, और पैसा वैसा नहीं मिला ना आए ना। तो इनका कैसे पता बा पैसा मिला बा कि ना मिला बा? अरे सब जानत ही होइहैं कि अब उनके मनसेधू बताए होइहैं इनका। गए रहन इनके घरे पैसा मांगे बहिनी, बहुत फुटानी पादत रही। हमरे गुस्सा लाग, आवे लागन त इनका बकरिया उठाए लायन। ओ देखा जीजी, कबूल दिहू ना, तू ही हमार बकरी लाए है। ला तो हैया है चटकिलिया, काम कइ लेबी। ई बकरी तब तक न जाए जब तक हमार पैसा न मिल जाए। ऐसे थोड़ा हुआ था जीजी, बकरी हम खरीद के लेके आई, बकरी हम जियावत खवावत है। अब पैसा तुम्हें लिया हुआ हमरे मनसेधू से, तो जा हमरे मनसेधू से मांगा। ओसे कुल से हमें कौनो मतलब नाई ना जानियो। तोहार का मनसेधुआ कमा के लावत है, तू नाई खाती हो, तू नाई पाप का भागी बनती है, तो कैसे नाई है तू जिम्मेदार? तो का जीजी ना दियो इनका बकरी, कि तो कह दिया इनका मनसेधू पैसा दिए, कि तो इनका तो बकरी लेके जाए। ए देखा दखिनहा, बहुत ज्यादा मुँह चोपरी बतलायु जिन, बताई दिया था, जाए कोई अपने घरे अपन ज्ञान दिहु, यहाँ हमरे बीच में बोले जरूरत नहीं ना। से हम ना बोला था, ये अपने जीजी के बारे से बोला था, जानियो। और का बात तो सही हुए, जब जब मजूरी किहे बा, जब मेहनत करे बा, ओका पैसा दिया, और नहीं तो अपन छगड़ी संतोष करा। इसे यार सब जनी कहा थे छगड़ी संतोष करा, काहे छगड़ी संतोष करी? छगड़ी हम लाए हैं और पैसा हमार मनसेधू खाए बा। आहा, मनसेधू खाए बा, मने मनसेधू जब लावा था पैसा बा, सामानवा खरीद खरीद लावा तो तू नहीं खाती का? ए जीजी, अब लास्ट बार कहा था, बकरिया देबू हमार कि ना देबू? ना बा हम खोल के लेके भाग जाब। ओहो, खोल के लेके भाग जाबू। छुए का? नाहीं हिम्मत बा दीदी, हमार बकरी हुए, हमार जियाई खवाई बकरी हुए। खोला, खोला चटकिलिया भतार काटा, आज छगड़ी तू छुई लिया, तब वही लागे बताई। छगड़ी तो हम लइके जाब जीजी, हमका छगड़ी लइ जाए से बरम्हो ना रोक सक। चल भुइली। ओ देखा, चोरी ऊपर से सीना चोरी, इनका मनसेधू पैसा ना दिया था, आ ये बकरी लइके भाग हैं, रुक जा, तुहैं हम बनाइन दी चटकिलिया। ए चटकिलिया लिया तू, अब तू ज्यादा बौराई गए हो। 15 दिन से एक्को पैसा नाहीं देहे हैं, हमरे सब घरे एकदम कंगाली होई गए बाटे। न नून बा, न तेल बा, न साग बा, न सब्जी बा। ए जीजी, अपना मजे से बनौते खात हुई नीक नीक, मनसेधुन का लइके आवत हुई है। जीजी, इनका मनसेधु बुलेट खरीदे हैं, अबहीं पिछले महीना मा। ये तो जानत ही ना है, दखिना बहिनी 20 मनई से काम करई है, और सेठ से लई है पैसा 40 मनई के। और 20 मनई मा का पूरा पैसा नाहीं देते, आधा तिहा काट लई है, 500 रुपया कही है सेठ से कि हम 500 रुपया एक जने दिए थे, तो 300 रुपया दई है। गलत बात हुई जीजी, मारा मारा और मारा चटकीला का, तबे सुधरिए। बतावा जीजी, इतना पैसा संतोष करीन 15 दिन के, एक ठो बकरी ना संतोष कर पाते। कि तो पैसा दिए चटकीला, कि तो बकरी दिए, बात खत्म। के आज हमें पैसा ना मिला चटकीला, तो यही लागे तुरंत अब गहकी बुलाओ, तुरंत बकरी तोहार बेचब। जा तो अपने मनसेधू के लगे फोन करा, कह दिया हमार पैसा दिए, और नाहीं तो तब आपन छगड़ी लेके जा, और ना अगर पैसा आज के आज दी, तो हम सरतिया तोहार बकरी बेच लेब। अच्छा जीजी, हमें जिन मारा, उठा बताई, उठा हम फोन लगावत हई, अगर अब पैसा दे देइहें, दे देइहें, ना हम तुमका अपने लग से 15 दिन के पगार देबे। लगाओ फोन, फोन लगाओ अपने मनसेधू के लगे, कह दे पैसा दिए। अरे तो जीजी छोड़बू हमका, उठबू हमारे ऊपर से, तब तो फोन लगाओ। नहीं छोड़ब त ना, छोड़ दिया तब तू बकरी लेके भाग जाबू। यही से जैसे है वैसे फोन लगावा। ठीक है जीजी, यही लायक है ये। ए ललका जीजी जानत हो, जब से इनका मनसेधू ठेकेदारी करे लागे, तब से गाँव में कौनो फेरी वाला आए जात है, एक्को फेरी वाला बच के जाए ना पावत। कुछ बिकाए आए जाए, सबले पहले ये नहीं खरीदा थे। और का बहिनी रुपया बा तब खरीदा थे। अब यह तया, जे मनई मेहनत करत बा, ओकर पैसा काट काट इनका मनसेधू घपला कई के लूटत हैं, और वह मौज करती हैं। का करबू दखिनहा बहिनी, आजकल दुनिया में कुल चलता ही बा, मनई एकदम बेईमानी पुतारू होई गवा है। तो तू काहे ना फोनवा लगावा, तब छोड़ा, वैसे छोड़ब ना तो। हेलो। हाँ, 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 हेलो, हाँ, चुनमुनिया के बापा। हाँ, हाँ, मालकिन, अब कैसे इतना दबाई के बोलत हऊ, लागत बा जैसे केहू धई के हुमके होई तुहका, कि बेटा बेटा टरा हल गए है। ओका कुल छोड़ा, ई कहत हई ना कि जवन बनवारी भैया कमावा किहे रहे, सेठ पैसवा दिहिन। वैसे तुहे कवन मतलब बा मालकिन? तू खाली अपने काम से काम रखा। तुमका पैसा मिलत बा ना, बस अब ज्यादा जिन पूछा करा हमरे काम के बारे में। तना कहत हई, उतना बतावा। का बताई, हैं? अरे, ऐसे थी जौन कमावा चलत रहा, 15 दिन तक करवाया है, ओकर पैसवा मिला कि ना मिला? मिला हुआ तो अपन दे दिया बनवारी बनवारी भैया का, आए रहे हम घर मांगे। उनका ससुर का कहे रहन कि पैसा मिल जाए तो हम दे देबे, हमरे घरे पहुंच गए। ज्यादा नाटक करिए, कमाई छोड़वाई देब, जइहे अपन दूसरे ठेकेदार के यहाँ कमाई है। और ये तब 15 दिन होई गवा, अब कुछ ना कुछ पैसा तो दे दिया करा, हाँ। अब वही मजूरी के भरोसा उनके सबका घर गिरस्ती चलती बिया। अरे, आ तो बड़ा ज्ञान बांटत है, कहूँ सत्संग वत्संग में चली गई रहे हो का? हम कुछ जानी थी ना, सेठ से पैसा लेके उनके सबका पैसा दिया बस। पगलाई गए हो का मालकिन? सेठ से हम पैसा ले चुका है, बुलेटवा गड़िया के तू खरीदन है, हैं? 10-12 जगह ठेकेदारी चलती बा हमार, कुल जगह से 20-20 हजार के घपला करे है। बुलेट गाड़ी दुआरे खड़ी कई दे है मालकिन, शान देखावा, हैं? तू का जनी का ये मंजूरन सजूरन के बारे में, ससुरन के बारे में सोचा थी। काम करे वाले मनई जितना ही ज्यादा परेशान रही है, उतना ही ज्यादा फायदा बा अपने सबका। का जान लियो। अच्छा, तू का भगवती माई लूट के लेके जाए, तोहर ठेकेदारी गाड़ी में हलाई देब तोहरे, का जान लिहा। अरे मालकिनिया, ई के बोलत बा? कि दीदी हुआ उठिनी गाड़ू, बनवारी भैया के मेहरारू। अरे, तो काहे ना बताए रे मालकिनिया, कुल पलिया हम खोल दिए। पलिया खोल दे है ना, अब तोहार सारी बतिया हम रिकॉर्ड कर ले है मोबाइल में। आई के पैसा दे दिहा, ना फिर जान लिहा अंजाम का होए। तुरंते हम थाना पहुँचे, हमें देर ना लागे थाना पहुँचे में। अरे, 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 अरे भौजी, अरे, ऐसे जिन करा, ऐसे जिन किहू दीदी, तू वहीं रहा, हम तुरंत आवत हई। हाँ, हम ही तोहरे दुआरे हई, फट दे आवा। अरे दीदी, अब तो वहीं आवत है, अब तो हमें छोड़ दिया। थकी गई का? परी रहा इसे हम उठब ना, जबले तोहर मनसेधू आए न गई है। अरे बड़की भौजी, ई का के हयू? छोड़ा हमरे मेहरारू का। ए चट्टऊ, आई गए बेमनऊ, मजदूरन का हक मारी मारी आपन बिल्डिंग उठावत है। बोलत हई भौजी, जवन कुछ तू सुनियो, ओका केहू और से जिन बतायू। ना भौजी, हमार ठेकेदारी खतरे में आई जाए। अच्छा, आ जौन मजदूरवन का हाका मार मार खात हा, ओकइ का? ये भौजी, तू टेंशन ना लिया भौजी, अब्बे हम बैंक से पैसा निकाल के तुरंत हम दे दिए बनवारी भैया का जितनी पेमेंट हुआ थी बिया। अच्छा, खाली बनवारी भैया के देबा? और जौन 20 मनई तोहरे सथवा काम किए हैं, उनका सबका खर्चा खुराकी, पगार? अरे तो तू बड़की भौजी, तू अब आपन जिम्मेदार हो कि दूसरे ठेका लेके बैठी हो? अरे भैया, वैसे सब इंसान ना हुआ, वैसे मनई ना हुआ, उनके सबके बाल बच्चा ना है, उनके सबके परिवार ना है ना, का वैसे सब हवा पी के रही हैं? भैया, अपन घर दुआर बनवा लिहा, गाड़ी घोड़ा खरीद लिहा, खेत बाड़ी ले लिहा, तोरे घर में राशन पानी हजव हज बा, 1 रुपया बैंक में जमा कैले है यहाँ। जौन मन कहत बा खरीदत हा, खात हा, अपने मेहरारू खवावत हा, अपने लड़कन का खवावत हा, अपने बाल बच्चन का बढ़िया बढ़िया स्कूल में पढ़ावत हा। अब हम मजूर मनई, तू कुल पगार रुआ के रुआ के धई ले है यहाँ। आ ना हमरे सबका घर में खर्चा बा, ना खुराकी बा, ना राशन पानी बा, ना साग सब्जी बा। तो लड़कन का नाव कहाँ से लिखाउबे, कहाँ से पढ़ाउब लिखाउब लड़कन का? बिल्कुल चिंता ना करा भौजी, तुहका हम 15,000 दे दिया था। और जा अपने घर का राशन पानी खरीद लिया और लड़कन का फीस वीस जमा कर दिया, लेकिन केहू से बुआ कहियो जिन। हम भीख ना मांगत हई, हम आपन हक मांगत हई। जितना मजूर है सबका पैसा दिया, पाई पाई के हिसाब करके दिया। देखा भौजी, पैसा खर्चा होइगा बा और तोहरे भर का पैसा बा, तुहका दे दिया था और सबका बाद में दिया बा। ऐसे ना मानबा, हम जात हई यही लागे थाना, और करब तोहरे नाव रिपोर्ट, और जौन तू अबहीं बक्के है, सारा रिकॉर्ड कैले है, सब अब्बे हम पोल खोली थी। जब पुलिस अइहैं और तोहरे पिछवाड़ा पे लगइहैं चार छह दबका, तब तोहरे समझ में आए। चल की दखिनाही, चल, चल हमरे साथे ता। जीजी रुकी रहा, चलत है। ए उठिनी गाड़ू, रोका जीजी का रोका, नाहीं के घरा दुआरवा कुल बिकाई जाए आपन। जौन खरीदे यहाँ चार पहिया, दुई पहिया गाड़ी ना, सब लद के चली जाए। बेईमानी कई कई कुल बटोरे यहाँ धन, सब स्वाहा होइ जाए एक दाई में। ए भौजी, भौजी, सुना, सुना, सुना। हम ना सुनब, अब ना रुकब, अब हमार गोड़ थाना पे जाए गुरु के। मोरी मैया रे मैया, जल्दी रोका जीजी का, नाहीं चली गई थाना ना, तो गयन दोनों जने जेल में। निगाड़ू खूब दलाली करे हया। अरे बड़की भौजी, हमार बात तो सुना। हाँ सुनी, तू बेईमानी कइके चला अपन बिल्डिंग उठावा, और हमरे सब खाए बिना मरी। भौजी, गलती भई गई, भौजी, गलती भई गई। जितना मनई, जितना मजूर है भौजी, सबका हम पेमेंट दिए तैयार है। पक्का? पक्का। अच्छा तो सुना, 600 रुपया के हिसाब से एक मनई का एक महीना खोद बा 18,000 रुपया, और 2,000 रुपया तू अपने लग से दिया बोनस, जौन इतना दिन ले पेमेंट रोके रहा। कुल मिलाए के एक मनई के 20,000 रुपया दिया। अरे, ये इतना का है? 15-15 हजार दिया एक एक मनई का। उठी का? अब की उठब तो हम रुकब ना, थाना में जाए के रुकब। अरे भौजी, कुछ हमारे बारे में सोचा। जब तू हमारे सबके बारे में ना सोचे, तोहरे बारे में का सोची उछिन्नी गाड़ू? दिया तहा 20-20 हजार कि जाए हम थाना में। उछिन्नी गाड़ू, कुछ पैसा कम पड़े तो हमारे अकाउंट में से निकाल लिहा, हम धरे हई। बोला दे दिया इनके सबका, अपन जीव बचावा। ठीक बा भौजी, सबका बलुआई के और हम 20-20 हजार दे दिए थे यही लागे। बोलावे जरूरत ही नहीं ना, सबका फोन नंबर तोहरे लगे हुए, सबका मोबाइल नंबर हुए, सबके मोबाइल पे यही लागे खटाखट भेजा हमरे सामने। दीदी, अब तो हमार बकरिया देबू कि नाय? काहे बकरिया दे दी तुमका? बकरिया तो हम ना दिया बहिनी। काहे से तोहार मनसेधू इतना दिन ले हमरे मनसेधू पेमेंट रोके रहे, वही गई हरजाना हुए। ए मोरी मैया हो, दैया ना दैया, बेईमानी करे यहाँ, बेईमानी कुछ फलौता लिए। का बहिनी, ठीक किहन कि नाय? तनी कमेंट में लिख के बतावा जाए जरूर। देखियो बहिनी, यही से कहा थी मने कि सीधी अंगुरी से घिउ ना निकरे, त अंगुरी टेढ़ कइ लिए चाही। ना चटकीला छगड़ी चराए हुई बहिनी, ना इनके मनसेधू हियाँ ले उते, और ना हमरे सबका हिसाब मिलत। एक बात जान लिहा भैया बहिनी लोग, जो दुनिया बड़ी जालिम बा, जे अपने हक की ताई नाय लड़ा, त जान लिया ओकर हक मार ले, चाहे जे मार ले जाए। जे बहिनी जागरूक बा, सचेत बा, वही जान लिया दुनिया में ठिकाना बा। अब सीधा साधा मनई बहिनी ये दुनिया में ठिकाना नाई ना। अगर हमरे बात से सहमत होई बहिनी दीदी लोग, तो एक ठो प्यार भरा कमेंट जरूर लिख के छोड़ा जाए। और हाँ, जाते जाते अंजू कार्टून कॉमेडी चैनल को सब्सक्राइब जरूर कर लिए जाए। तो चलत ही भैया बहिनी लोग, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें, देखत रहें अंजू कार्टून कॉमेडी चैनल। भाई दर्शक भैया बहिनी लोगन से राधे राधे, जय श्री कृष्ण।